जय राम, अवधी क्रिकेट डायरी में आप सबके स्वागत बा। आज के मैच के हाल कुछ यह प्रकार से बा। आईपीएल के 16वें संस्करण के 48वां मैच राजस्थान रॉयल्स और गुजरात टाइटंस के बीच जयपुर में खेला गए, जेमा राजस्थान के कप्तान संजू सैमसन टॉस जीत के पहले बल्लेबाजी करे के फैसला लेहन और 17.5 ओवर में 118 रन पे राजस्थान ऑल आउट होइ गए। वहीं 119 रन के पीछा करत गुजरात 13.5 ओवर में 1 विकेट के नुकसान पे 119 रन बनाए के 9 विकेट के बड़ा भारी अंतर से राजस्थान के हराए देहे। वहीं पहले बल्लेबाजी करे उतरी राजस्थान के 11 रन के पहला विकेट जॉस बटलर के रूप में गिर गया। फिर यशस्वी जायसवाल और कप्तान सैमसन के बीच 21 गेंद में 36 रन की साझेदारी के बाद राजस्थान के बल्लेबाज के विकेट ताश के पत्तन में भड़भड़ाए पड़ा। पूरी टीम 118 पे ऑल आउट हुई। कप्तान सैमसन 20 गेंदन तीन चौका एक छक्का की मदद से 30 रन, यशस्वी जायसवाल 14 रन, देवदत्त पड्डिकल 12, ट्रेंट बोल्ट 15 रन छोड़ के केहू दहाई का आंकड़ा भी ना छू पाए। गुजरात के राशिद खान तीन विकेट, नूर अहमद दो विकेट, मोहम्मद शमी, कप्तान पांड्या, जोशुआ लिटिल एक एक विकेट पाए। वहीं 119 रन के पीछा करे उतरी गुजरात के ठोस शुरुआत भय और 9.4 ओवर में 71 रन पे शुभमन गिल के रूप में पहला विकेट गिरा। फिर कप्तान पांड्या 15 गेंदा में तीन चौका तीन छक्का की मदद से नाबाद 39 रन के बल्लेबाजी किहन और ऋद्धिमान साहा 34 गेंदम पाँच चौका के मदद से नाबाद 41 रन बनाए, जिनमें 37 गेंद शेष रहते गुजरात ई मैच जीत गए। शुभमन गिल 35 गेंदम छह चौका की मदद से 36 रन बनाए, गुजरात के एक विकेट गिरा, वही विकेट यजुवेंद्र चहल के मिला। वहीं गुजरात के राशिद खान के तीन विकेट लेके अच्छी गेंदबाजी खातिर मैन ऑफ the match दिहल। जीत के साथ गुजरात 10 मैच में सात जीत के साथ 14 अंक लेके पहले अंक पे बनी बा। अब गुजरात के प्लेऑफ खातिर एक जीत यानी 2 अंक और चाही, जौन की बचे चार मैच में वो आराम से बनाए सकत है। वहीं 10 मैच में पाँच जीत के साथ राजस्थान 10 अंक के साथ चौथे स्थान पे बनी बा। लखनऊ और चेन्नई 10 मैच में पाँच जीत और एक बेनतीजा के साथ 11 अंक लेके दूसरे और तीसरे स्थान के काबिज बा। आज के अवधी क्रिकेट डायरी यह प्रकार से रही। आप बिना ई न्यूज़ तैयार किए हैं हमार सहयोगी प्रतीक ओझा, हम संक्षेप बरनवाल। कल फिर सुनाउब आपको मैच के हाल। आपन और अपनन के ख्याल रखें। जय राम।